आधा डाल दे। हाथ फेंक रहा। अबे लागे इनका। बस, ये ठीक है। अरे लेबे, कत्ती दूर से तो फेंकत हा। पानी ला। अरे जो बहने पियासा होइ गया। अरे वो साने ना पड़े। हाँ यार, अबे हम चाय ना पे चक्कर आवत बा। जब भट्ठिया बना लेबा तबे चाय पीबा। का दिव्यांश? हाय। खूब चाय आया? अच्छा। अबे? हैं? हाँ। आज इनके खिए नेउतवा है। अरे। दिव्यांश, आज इनके खिए नेउतवा है। हाँ भैया, आज नेउता है। हाँ, ना, ना यार। आज ना है ना यार। आज ना है ना, कल बा। आज है नेउता, इनके पूछा का वहाँ, इन्हीं बरतिया है। इनके बरतिया, इनसे पूछा। पूछा ना। बरतिया जावा इनके? ना है। दिव्यांश? पूछा ना। बरतिया जावा कि ना है? चले जाबे। बोला? चले जाबे। इनके खिए नेउता खाना आया, ठीक है? ठीक है ना? हाँ, इनके खिए नेउता खाना आया। ना बे हो? ना क्या हो गया? क्या जाऊ भाई? अउबे ना, पहले बतावा। भाई साथे हो भाई। अउबे नहीं तो खाए? हाँ। हाँ। या देखा, भट्ठी उट्ठी बनावत है, यहीं बने इनके पूड़ी। ये पूड़ी में आवा, कुछ काम करावा यार। ए, आवा, यहीं आवा। जल्दी आवा। ये नहीं। हाँ यार, बहुत वीडियो बनावत, अल्लाह चला यार ना। अरे यार, तो हाँ, भट्ठी बनती है। लाइट चला। अरे भाई, चक्कर खाओ। अरे, पहले चक्कर आवे लागे। आगे का होए, बहिने चक्कर आवे लागता हो। देख ला भैया, इनके चक्कर आवत है बहिने। अबे आज बारात जाइन बाकी है। अरे, हम चाय ना पी। पता ना के के देखता है। मतलब आज बारात जाते हो तो चक्कर बहिने आवे लाग। ए, इनके चक्कर आवत है। अरे, बंद करा यार तू। अरे पनिया, ए भैया, पनिया लक्का जाता है। हाँ। का यार, तू नंगा काहे होता? तो यार, तू लाइट चलाया है का? प्रधान है यार। तू हूँ यार, तू जौन मेरे बाबू को मारा था यार। मेरे बाबू को मारा था। ये हमारे गांव के अनोखे आदमी हैं। ये ना? हाँ। का बोला था इनका? जिनका नाम है शुभम। शुभम ना है, और कुछ है। और कुछ का करे, हम बताइए। और कुछ का करे बताओ यार, जो नाम है ओका बतावा, और कुछ बता, का करता? भट्टिया बनउबे यार, का करता है? बस इंतजार होता, मसाला तैयार कर ली, रुका। डॉक्टर बोला है। कौन डॉक्टर? बबलू। अरे, इनकी दूसरी मंगाई ना। बबलू। एक स्टेमन थ्री मंगाई, एक वो मंगाई। कैल्शियम दूध लगा दिए, चलिए। एक जने जुड़ा है। नहीं भैया, तो लगवाया जाएगी। बदियन जात ना काम। ओ, ओ बाबू। बाबा! ई जात रहन सुल्तानपुर 7 बजे साला हियाँ भाग के गा। कही या ई नपिया। गाड़ी घोड़ा धोत निपोरा फलाना धमाका करत देखा सारे रद्दी का। अरे वो जात रहन लावे, आ गई। बुआ के हमार पापा हरे गाला मारा तो मोटर भाग गया। के गा है भूख लावे? पापा है। हमका जाएगा, भूख जाएगा, तो फर्जी का बोलत है यार। आजकल आएगा। का हुआ है? स्कॉर्पियो लगे। करे। अरे वो विवाद होई गया बा, का? हाँ। चला कबाड़िए, चला कबाड़िए, डब्लू का है ना? हाँ। का ये लफड़ा होई गया बा? अबे तुरंत है? अब भाई, हाँ। अबे। तो गरमा रहा कहानी के सामने। के? भैया गाड़िए। कबड्डी में? हाँ। काहे? पता ना का गाड़िया और रही, डब्लू बैठे रहे, उनकी ने चार पाँच खाए। तो के हुआ? फिर गए सामान हुआ। केहू और का? जब चाचा रहे तो चाचा का करिए? अरे तो वहीं गरिया, तो वहीं से बैठे रहे, गरिया तो हमको काम क्यों दूसरे के कहा रहा है ना? स्कॉर्पियो गाड़ी में कुछ हो ही नहीं है। बस। हाँ, वहीं खड़ो गरिया होता है। कौन हम मतलब जो दूसरे गाड़ी में गरिया होता है। उनके चाचा हाँ, तो उसका कत्तो छुआ दे वहीं। वाला बे लइके गए, छोड़ के। पनिया सब गायब कर दी, कहाँ गए? हो ही गया है। दारा एकदम बढ़िया फसल। हाँ, एक सामान है। बिल भरे का है, कैसे भरे? हाँ, एक ठो। ये एक लकड़ी वाली बन गई। बिल, बिल। कहता बंगाली बने, बंगाली। ये तो भियान लाइल है। हाँ, वो तो ईंटा के बनेगा। बनावा, कैसे बनावा? अरे यार, हमार गड़िया लाए ना यार, कहाँ चला गए वो? कहाँ भैया, फुर्सत आए तो आए। चले गया। गिरधारी लाल। तो गिरधारी तो होइए ठेका पर। अरे भाई। हाँ, सही कहा। आवे, आवे ना तो होती लौट के। बिल्कुल। गड़िया हमार कहे दे हमके, गड़िया तो उबई करे, हमके अबे घंटा दो घंटा भुलाई जा, जा दुकान पर। वो पी चाहे जितना ले ले, लेकिन जो चीज लेके करा तो ओकर ले के। हाँ, ओकरा कहे ज्यादा ज्यादा 200 मीटर जाब, हमके दुकान जाए का है। कहना होते हैं। कहेन 5 रुपये का अगर वो कौनो चीज ले रहा है थैली में, तो उनसे तू थैली ले ना सकते हैं। हाँ। हाँ, हाँ, भुलइहे ना कतई। एक दाई हमका काजी कहाँ दवाई ले, जाए के लौटा रहे, यही ओकर दुर्गेश्वर दुकनिया ला मिल गए, कहेन बस 5 मिनट देते तो बिक्की आवत है। हम कहे जाबे वो ठेका तक कहे ना, हम कहे जा लेकिन हम रुकब नहीं है, हम चलते ही घरे, घरे लाए हमार बिक्की दे गया। कहेन चला ठीक है, ये लौटा हुई करीब एको घंटा बाद। गए न अपन पे होइहे, ओकरे बाद केहू भेटाइ गए होए, बतलान होइहे, तो आएन तो दुआरे ना पहुँचे तबे, वही बजरंगी घरे से, "टोपा, टोपा।" अरे हम कहे, "भाग, गोहार ना लगावा।" ला वही खड़ी कइ दे चुप मार के। नहीं तो दुकनिया हमका जाए कहा यार, गायब होइ गए भाई। का करे, चबिया दे दे। अब का करे, मनत ना कि करत बनता यार, अगर मांगत है केहू तो का करे के नहीं ना देब। नहीं, उनका मना कइ देबे तो वो नहीं, काल कल्लू की नहीं पैजामा बाहर होइ गई। कल्लू कहाँ काल बाहर हो जाता। हमने खाना बनाओ तो वो कुछ मेंटली डिस्टर्ब है। मेंटली डिस्टर्ब ना है ना। देख, इतना दिन भले यार तू दारू पी के का हो? अबे सवेरो नहात रात रहे, हाँ, और कुछ ना, सब सही है। इतना दिन देखा था एकदम। आ, इनको बैठा। बहुत बिगड़े थे। आ, वहीं बैठा। हाँ। सर केस कहने आ, घर इनके तीन चार जाए गए, बैठा। ए, एड़ी बेड़ी हमको हम मरबो करत होगा भाई। रहे तो तू ना। हाँ, रहे। हाँ। भाई, देख बिजली है तो पता ना चलत कहाँ का भाई, बिजली। हाँ, घंटा नहीं है तो बतावा था। हाँ भैया, भाई का तो बहुत तेज। आए जो उनका का नाम है, अर्जुन का पता नहीं, मारी से, मारी तो गिरे धप्प से तब देखो काम हो। कलिए उनका पेलत रहन, पंडोही का। कहाँ? हैं? कहाँ? अरे छोड़ा, उ सब बात ना। नेउतवा दे, हाँ, बिकल, कहाँ है? ओ साहब, वो तो बिकल से पूछा, "कहाँ बाबा, पंडोही पेला जाता हूँ, पंडोही पेला, पोखे हो।" ए, भाई, एमो, एमो डालो, एमो। कौन माटी बनावत हो? डउबिया कोई छिचकारत है यार तू। नीक से बना ले तब सही फैले, जो हतरा तो देर ना लागे फैला। हियाँ डालो पानी, बताए मामला कैसे है। पागल है, कुम्हार न वही। बन जाए भट्ठी आज कि नाहीं? बन जाए। तू लेकिन ये सब जो करता है ना, ये सब बहुत अच्छा है। ये बहुत गंदी चीज है। अरे यार, भट्ठी तो हाँ बनती है, देखा यार। और प्रधान लगे यार। मतलब, तू लंठई करबा का? नहीं, का होता, यही सब काम करता तो है तू यार। का करता है? काहे माटी फेंकता है? भट्ठी बनवता है, भट्ठी बनवा, तो का भट्ठी बनवा बिना बुलाए ही, तो तू मतलब ना अनुवादी करता है। कॉपी कइ लेंगे हमारे सब कहीं। सबसे बड़ी दिक्कत ये है कि तो सब बने नहीं ना, बिना गैस उसका रहे। अरे यार, आधी से ज्यादा बनाइ दे, समझे न पाए मनई कैसे बनत है, काव कॉपी करे। एक एक बना दो, सब मार तू रखवा जिन दिखाया। और कैसे मारबा, बता, बता। हाँ, नहीं, सही बात है। अरे, कुछ सही के दिमाग माग बा, गोबर आदमी के। है। ये हमें से किनारो मटियो लगा दे, साथ ना डाल के। हाँ, वो तो करे का है। ले मार उधर। ओकर नीचे कइले हथवा। ला पनिया, ला पनिया, भैया के दे पहिले, भैया मांगे सारे। आज नहीं बड़ा जय अंकित यादव। पानी वानी पी ले भैया, लो। पानी वानी पी लिया, पानी वानी पी लिया। अरे यार, कुछ एनर्जी मिले कि ना? बतावा यार। पी ले, पी ले, पी ले। अरे पी ले भाई, हम जानते ही आज तुहार अलगे भाव चलत रहे। आज तुहार भाव अलगे रहे। आज सब तोहरे पीछे पीछे भाई चली हैं। अरे ऐसे मराइन के पड़े भाई, तबे हंसिए मजे आटे। आय? अरे यार, गड़िया लेबे को लड़ लेबे। अरे बाटन, हाँ, फोन करी, रुकत बताई।